जाइए, भगवान पूछा जी। प्रमोद। हाँ चौधरी साहब। अरे उनके किया गए रहा, गुप्ता किया जौन गेहुआ दे रहे। हाँ, हाँ, हाँ। उसे लइ आया? हाँ, पैसो ले आए हैं। ले आओ, देखी कितना ले आया। ले, जौन हिसाब रहा, पूरा दे यहाँ। पूरा दे दे हैं? हाँ, पूरा दे। चला, ठीक। अच्छा, वो जौन चरियवा के खेतवा भरवाए रहे, हाँ, हाँ, हाँ? हाँ। ओका जोतावे के रहा, कोन सोन निकलवावे के रहा, हाँ। ओका कह दे जाए के, ओका मनइया से ओका कह दे, तब करवाई देता है। ठीक है, मनइया कह देता है, ओका करवाई दे, हो जाए ना वो। हाँ। कह दे। अरे यार, बहुत घसनेट बा उ। अब तुरंत ही जाता है भाई, भेजे ना। जब खाए के रहा, ना रहा, तो वही दौड़ के हमरे लगे। हाँ, तो इतना चले, पैसा लेता है तो खरा काम, खरा काम चाहिए ना। हाँ। पैसा खर्च तो चला आवा, चली देखी तो। काम चाहिए। चला देखी तो, बताई। चला, चली। हाँ। का बताई भगवान, इतना मेहनत करी थी, तब एक ही घर ना सही से बन पावत बाटे। ये छप्पर है हमरे, तो समझ में नहीं आया। नथैया पता नहीं बा कि नाहीं। ए, का रे नथैया? नथैया? हाँ चौधरी दादा, का भा? हाँ, ई पहले बताओ, जौन पैसवा देहे रहे, कहूँ जुगाड़ भा? अच्छा, छोड़, इधर बात छोड़। ऐसा कर, वो हमारे यहाँ 2 बीघा चरी बा, हाँ? हाँ। वो चरियवा बोवे के बा, ट्रैक्टर उक्टर आए, ओकर जाए तनी कोन ओन बनाए दे बच्चा। जा, वहीं जा, यही लगता है ट्रैक्टर आए हुए खेते में। ठीक है दादा, पैसा के जुगाड़ हम कइ देब दादा। अरे पैसा दई देहे, आगे पीछे कौनो बात नहीं ना, लेकिन खेतवा तो हमार खर हो जाई। अबहीं जाए का है दादा? अबहीं तुरंतै। दादा। हाँ। थोर के 4 बिस्सा हमरो खेतवा है दादा, वही पानी भर ले, अब भर के कहा तुम बेहन डाल दे दादा, तोहार हम चरिवा। करे तो पगलाई गया है का? हाँ? ई पहले बता, सारा घरे के खर्चा हम चलाई, जब जरूरत पड़े हमसे लइ जा, आ एका बारे तू आनाकानी करता, हाँ? दादा, हम आनाकानी नाई करता ही दादा, हम काम करब, लेकिन हमार दादा अगर अबहीं काम करई के बा त करई के बा। दादा, अगर पानी झुराई जाए तो हम कैसे करब, बतावा? अरे पहिले एक हमार जब खराई जाए तब कैसे होए? एक दिन के बात है दादा, तोहार जोतई का है, हमार बेहन खराब हो जाए। अरे बेहन के भाड़ में, जमन जरूरत पड़े तो हम दे, लेकिन ओका पहिले चल के जोत दे, ओका पहिले वो ट्रैक्टर आए बेरुआरे। पहिले चौधरी के खेत जोतवाए के ओकरे बाद आपन खेत जोतवावा। भाई साहब, तुहिन दादा के समझा दी। अरे का समझाओ भैया, समझाओ। अरे चौधरी साहेब हन, पैसा कौड़ी तोका हर एक बात देता है, लेता है ना, हाँ, कौनो कमी तो नहीं ना। तो गाँव चौधरी हन, उनकर बात ना मनबे, आगे उनसे बड़ा ऊपर होके रहबा का? हम कहाँ नहीं जा रहा था ये भाई साहब। पहले चौधरी साहब के उनकर खेत जोत के फिट कइ दे, ओकरे बाद आपन जा खेत जोता, अपन 2 दिन लेट कर इज्जत से समझ ले। अबहीं आइ के दे, जोत दे, ओका मतलब ट्रैक्टर आवत बा, ओकर कोन सोन जोतवाई दे। ठीक, हमहू जात ही त कहूँ कुछ काम बा। दादा, हम बहुत गरीब है, जानता है, अगर पानी झुराई जाए तो हम कहाँ से पैसा पाए? हम एका कुछ ना जानी, तो ओका करई के बा तो करई के बा। अब और बात सुन, घरे से निसार लइ ले, ओका छीट के डाई लइ ले, डाई उ घरे धरी बा, ओका लइ जाए के छीट के बोइ दे, ठीक है? अब 10,000 एडवांस ले आ चौधरी से ना। अब पूरा भर ना पाया तब कहा था भैया ना पर आगे पीछे टरकावा था। भैया, हम का काम करे बरे नहीं कर दूसरे पहुँचे ही रहा था, हमका एडवांस पैसा दे दे, आ एडवांसो दे पैसा जो ना हम पैसा तो मना करे है। नहीं दादा, आप मना जब करे ना था, यही बताओ, कबो जिंदगी में तोका मना करे है? नहीं। चौधरी साहब, मान ले, बहुत खराब मना तब यही बारे कहा था, हमार काम कइ दे, और तो हो जाए, कितना है ये वो बिगेन तो फिर मानी ही नहीं, कौन मानी? दादा, अगर हमार खराब हो जाए खेत, तो हम कैसे खाब पियब? अभी ना जानी, खाए के हम देत ही ना, देत ही कि नहीं देत ही? ठीक है दादा, जात ही। हाँ, ओका जाए के घरे से निसार डाई लेके ओका जाए के छीट दे, समझे? डाई के दे, बड़की अम्मा दे। हाँ, घरे से लइ ले। हाँ, लइ ले, हाँ, कायदे से बोल दे है, गड़बड़ी ना हो जाए। ना चौधरी साहब को भी गेन फिर रहा, मुश्किलें हो जाए। चल, चल बचवा, जाए। चला। हम जात ही खेते में दादा के, तो इहन रहे घरे। का चौधरी साहब? ये बताओ। हाँ। नथैया के देखे? हम तो नहीं देखे। नहीं देखे? नहीं। अरे वो इंद्र के परी बा। हाँ। बहुत खूबसूरत बा। हाँ, तब? ओकर गाल देखे है? हम तो नहीं देखे। जैसे कश्मीरी सेब। अब ओठवा ना, हाँ। जैसे पका कुनरू बा। दाब दा, फूट जाए। हाँ, आँख ऐसा नशीली बा, देखता ही मान आदमी स्वर्ग परी, इंद्र का अप्सरा। अरे, कहाँ मेनका, कहाँ रंभा, केहू ना उनके मुकाबले। चला देखी फिर, चला। चल यार, चला। देखी तो। तू बगला में देख। ना, ए दुलहिन, नतई बहू, ए नतई बहू, तनी बहरवा आवा। अरे दादा, आई गया का? हाँ, आइ त गए। आवा। अब आवत ही। दादा, बैठा। हाँ, बैठ गए। अच्छा, ई बतावा दुलहिन, नथैया गा का कमवा पे? हाँ, उन तो गए। गए न? हाँ। चला ठीक है। और बतावा, का हाल बा? ठीक है। हे दुलहिन। हाँ। तनी बैठा। बोले। हम ही कहा था ही, उ तो काम पे चला गया। हाँ, गए काम। काम पे गया ना? अच्छा, ये बतावा, तू कहाँ से तोहका लिया आई है? हमरे घरे से, और कहाँ से? घरे से? हाँ। अरे, इतनी सुंदर, इतनी नीक, हाँ? ई केथऊ नाई ने भदुआ, हाँ? अरे दादा, ई का बोलत हा? अरे, हम ई सही बोलत ही, जवन बोलत ही, सही बोलत ही। जे जौने लायक रहे, वही लायक कहा जाए। समझत या ना बात हमार? तोहरे बिटिया समान ही, तू ऐसे बोलता हा हमका? आजकल के माना था, जानत या कि नाई बात? पहले ई बात बतावा, तोहरे घर में कौनो तकलीफ तो नाई ने? अरे घरे में खाए पिए का, देखा तई कपड़ा लत्ता हर चीज का तोहका दिक्कत बा? नहीं, हमरे घरे में सब है, जैसे है सब ठीक है। ऐसा है दुलहिन, बुरा जिन माना, हाँ, बुरा जिन माना। हम बताई तोहका, हम बताई तोहका, ऐसा करा, ना ले, ये है 5000 रुपये, समझू? नहीं, हम एका ना लेबै। पहले सुना, सुने ले तो बताई, पैसा से सब काम होत है। मुखिया। समझू? ले, पकड़ा एका। गाँव का मालिक है, इनकर बात अरे, एका पहले पकड़ा तो बताई, एका पकड़ा। नहीं, ना लेबै। देख, पकड़ा एका पहले, एका पकड़ा तो बताई, एका तू रख ले, हाँ, अब ओका जिन बताऊ, तू आपन कपड़ा लइ लिहू, गहना बनवाइ लिहू, सब कुछ कइ लिहू। एक काम करा, एका रख ला ना, हमका कपड़ा चाहिए, गहना जैसे ही ठीक है। देखा भाई, पूरा ना माना, हम बताई तोहका, ऐसा है कि अरे बाबू, दूर ही रहा। अरे का हम दारू पिए ही दूर रही? अरे तू हमका बहुत अच्छी लागत हो, बहुत ही अच्छी लागत हो। ई का तू बोलत हा? अरे हम सही बोलत ही, जौन बोलत ही, एकदम सही बोलत ही। अब तोहरे समझ ना आवे, उ अलग बात या। हमार बात मान ले, हाँ? राज करबू राज। हमका राज नाई करे का है। केहू के पता न लागे, भेदव न खुले। अब तोहारी घर बनवाई दे, दू मंजिला, तीन मंजिला बनवाई दे। हमका झोपड़िए सही है, हमका घर ना चाहिए, मंजिला ना चाहिए, ठीक है? देखा, तोहका मान ल्या, ऐसा, ऐसा तोहका हम रात भरे के समय देता ही, तू आपन सोच समझ लिहू, तब हमका बतायो, ठीक है? अब अबहीं हम जात ही, एका सोच समझ लिहू, पैसा में बहुत ताकत होत है। अब ई समझ ले कि देखत ही ना, न तोहरे पास ढंग से बोलरई बिछावे के कुछ बा, न रहाई के जुगाड़ बा, तो यह से तोहार हम घर बनवाए देबै, केहू के न पता लागी, और एकदम टनाटन महारानी बन के रहू। तोहार बढ़िया, बढ़िया जवन शेर, कश्मीरी शेर गाल बा, हाँ, ई कजरारे नैना तोहार, हाँ, ई कान की बाली, ई नकली बाली, अरे तोहका हम सोने के बनवाए देब, नौलखा हार बनवाए देब। 50 तोला का। हार कजरारा नैना जवन बना, कजरा मोहब्बत वाला आँखों में ऐसा डाला, लागत है एकदम सठियाई गा है। कजरे ने ले ली मेरी जान। हाय रे। ए भगवान। हाय रे, तेरे पे कुर्बान। पे कुर्बान। अरे दुलहिन, एकदम रानी बनाई देब, रानी। ठीक है, तोहका रात भरे के मौका देत ही, सोच ले। देखा, तू हमार बाप समान है, ठीक है, ऐसे ना बोले चाहिए, और हम तोहार बिटिया समान है। ऐसा है, कौनो जल्दबाजी ना आई ने, जल्दबाजी जिन करा, सोच समझ ले। हम अबहीं जात ही घरे, ओकरे बाद हमका सवेरे बताऊ, ठीक है? रूप तेरा नखरीला। हमका लागत है कि दादा ठीक कहत हैं, हमार घर दुआर बन जाए, गृहस्थी सुधर जाए। दादा खेते काम तो कई देहे हैं, अब चलत ही हमहूँ अपने घरे खेत काम करब। आई गया? हाँ, आई गए, बैठा। कथी? हाँ। उनका मोह होइ गवा? चौधरी दादा के? हाँ। हाँ, होई गए। का लुकावत है? कुछ ना, देख ला, का लुकावत है? अच्छा, हम सोचे कुछ लेहे आवत है। नहीं। चल ठीक बा। ऐसा है, दिन भर तो दादा हमसे काम बहुत करवावत हैं। अब आपन बेहन डाले के है खेते के, कैसे होई? हम जात है संझाई के, आपन खेत ओका गुड़िया उड़ियाई के सबेरे होत हेंगवाई देबे। टेंशन जिन ला, सब होइ जाए। अरे तोका पागलन का है, तू यहाँ घरे में बैठी यहाँ, चाहे जैसे कही के हम लई आई, खाना पीना करी, तोहन कौन टेंशन है? अब टेंशन नाहीं लेके है, ठीक बा? अरे भगवान, जे ओका हमहिन के पता है टेंशन लेके है कि नाहीं लेके है। ऐसा है, तू घरे खाना पीना बनावत रहू, हम जात ही आपन बेहनी वाला खेत, ओका बनाई के तब आउब संझा के, यहाँ होइ सके तो रात होइ सकत है। ठीक बा। ठीक है ना? हाँ। ए बच्चा, देख तो। हाँ, चौधरी साहब। हाँ, आवाज मार तो, मार तो, आवाज मार तो। ए नथई बहू, नथई बहू, अरे चौधरी साहब आई यहाँ। हाँ दादा, आवा। आई, का सोच विचार लिहू? हाँ, आवा। चला हम आवत ही। देखत रहे। हम देखत ही। हाँ। यार, ठीक है। ले देखत रहे, हम आवत ही। ठीक है, जा। काम होइ गया? काम होइ गया। मतलब होइ गया? बचवा, मतलब होइ गया। बहुत नमकीन माल बे यार। चला ठीक है, चला जाए फिर। चल, आई नथैया नहीं आई जाए यार। अब जौन हमार मजबूरी रहन, उ पूरा होला है। बुढ़ा जाल में फंस गा है। अब हम जौन कहब, उहे बुढ़वा करे। अपनी अंगुली पे नचाउब ओका हम।